जितना अंधियर होत है, उतना केहू घरे होई नाई। मारे ठंडी के कापित है हम, जवन हर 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 बयार चलत है। दुइ ठू देवरान हमरे हई, अइहें घूम टहर के चली जइहें खेते बारी से, लेकिन नाई कहिहें लाव चार ठू धनिया के पाता लिहा चली, लहसुन का पाता लिहा चली। और चटनी बूढ़ा का रोज दूनो जून चाही, बिना चटनी के उनके खाना सरकत नाई है। अब बताओ, इही जुनिया हम सीती महिया आहन धनिया के पाती आने, कल्हिया लइ गई होती संझा के दूनो जनी, तो का करे हम्मे यहाँ जून आवे के परत? पछिलहर में दरवाजा खटखटावे लागत ही बूढ़ा, "उठ रिया मोटकी, उठ, अजुअर होई गए।" वही ललकी दखिनहिया हई, उन्हें दूनो मिलिन के कहियो नाई गोहरावत ही। सूती रहत ही 10 बजे भर, कहूँ उहुआई लाग रहत है, वह मोबाइल चलावत ही, खपटा ऐसा मोबाइल लिहा हई, वही रजाई में लुकुआए, वह मोबाइल चलावत ही। सारा घर क कमवा दिना भर तूरे के परत है हम्मे, लेकिन बुढ़ियो हमरे नाई जुअरत कहियो, कि नहु काम करत ही। बनाए कई के धरे रहित है, भतार काटी नावत ही, निकार निकार खाई लेत ही, बगले होई जात ही। चली आएन खेते, मुँह तर चाय नाई गई होई बूढ़ा के, कि एक कुल्ला पी लिहे हुए, बैठी होइहैं, अगोरत होइहैं अब्बे, मोटकी आई तब दिया एक कुल्ला चाय पीबे। जेही करत है बहिनी, तेही के नाई कौनो कदर रहत है, जे नाई करत है, तेही के डेरात है सभे। का करी बहिनी, हमरे बनवारी है निकम्मा, वही के नाते हमरो नाई कौनो कदर रहत है। ललकी दखिनहिया क मर्दे कमाए चला जात है बम्बई, दियत है पैसा हर महीनवे महिया, त बूढ़ा उन्ने दूनो मिलिन के नाई कुछु कहती। खिचड़ी नकचाई ग बहिनी, सोचत रहन भैया तिउहारी लइके अइहैं त नैहरे चली जाबे, लेकिन कमवे से नाई छुट्टी है, कैसे हम जाए के पाइब? जाइत है बहिनी, एक कटोरा चटनी पीस के धई दिया बा, चटक मटक खाना पानी बना खियाई बूढ़ा के, तो उन्हें फुसलाए लियाई, नैहरवा जाए के मिल जाए। नाई कहूँ तीनों नंदियऊ आई गई, गेदहरा लइ लइ 10 ठू, तो हमार तो वैसे ठंडिया महिया मौत होइ जाई, मौत। दिन भर सेवा पानी कर बहिनी सब जनी के, खाना पानी बनाए बनाए दियो मेर मेर कहिया। गेदहरन का सम्हारा, कहूँ यहर पानी अड़ाए रहिया, कहूँ हर दाना छितराए रहिया। अरे बहिनी नरक होइ जात है, काव कही तोहरे सबसे। अरे बहिनी नंदियो तीनों हमार कम नाई हैं। ललकी दखिनहिया बैठी रहिहैं, वन्ने से नाई दाना पानी मंगिहैं। हमही कहिहैं भौजी एका बनाई दियो, भौजी वका बनाई दियो। मेर मेर के बनाई खियाई हम, कुल हम करी। और चली जइहैं ससुरे तो फोन नाई लगइहैं हमरे मोबाइली पे। वही ललकी दखिनहिया के लगे वीडियो कॉल लगाए लगाए बतुइहैं। राम दे काव कही भैया बहिनी लोग, एकदम जीव जरी गया है यह घर से। दुइ ठू देवरान अपने वसरी भूजत ही, बूढ़ा अपने वसरी। उ नंदियऊ अपने घर दुआर वाली होइ गई, उन्हनहू नाई छोड़त ही, आपन वाली करे रहत ही। अरे तो कहित है भैया बहिनी लोग, आइ गई अब की भतार काटो लोग, तब एक्को जनी पानी दाना पूछब नाही। मारे ठंडी के लागत है बहिनी, का करी, एक लगा से हटे ही नाई मन कहत है। आय दादा, आज बड़ी ठंडी है, लागत है आज घमो मो नाई होई। काव कही बहिनी, कौनो मेर के कौड़ा उड़ा जलाए पाएन है, तापित है। पतुआ हमरे यहाँ तीन ठू भाई, कौनो नाई उठी कि एक कुल्ला चाय बनाए दे दिए, पी लियाई। बड़ी चोरी पतुआ मोटकी है, जब उ सूतत ही तो उन्ने तो दूनो छोटुआर ही, नाई कहत ला उठी चाय पानी बनाई। मोटकी, या मोटकी! का हुए बूढ़ा, काव मारी गुहार लगाए हो? अरे कहाँ गए रे मोटकी पतोहिया? इ तो धनिया के पाती लावे गए रे। चलो ठीक किहू, धनिया के पतिया ले आयो। अब जाओ हाली से चहिया बना के लाओ, दे दियो, एक बूंद पी लियाई। कब से बैठी अगोरित है कि दिया गरमाई जाते कुल्ला चाय पी ली तो। बैठी हमही का अगोरत हियो, कुल कमवा हमही बिलगाए के चाही। वही दूनो जनी का करिहैं बैठ के घर ही मा। आज हमहू नाई चाय बनाई, देखी तो चाय बनत है कि नाई। देखत ही बहिनी, देखत ही हमरे घरे केतना पटीदारी है। के पटीदरिया करत है बूढ़ा, मने बड़ी होई के हम कुल करी, और दूनो जनी सूती रहैं, एक्को दाई तुहे नाई बोले के चाही। चली गए रहन हम खेतवा धनिया के पतवा लावे, उठ के चाय नाई बनावे लायक रही दूनो जनी। उन्हीं दुइ जनी के ठंडिया लागत है, हमरे नाई लागत है। देखत ही बहिनी, काव कहे रहन, ललकी दखिनहिया के नाई सोचत ही बूढ़ा कि कुछु करैं, हमही करी दिन भर। एक बात और बूढ़ा कान खोल के सुन लियो, एतना ठंडी है, और हम नहाए धोए के नाई खाना बनाए पाई। केहू के रजाई में से निकरे के ना मन कहे, और हम चली पछिलहर में नहाई तब खाना बनाई। अरे सिवनवा मइके आई हू, गोड़वा हथवा तो धोए लियाओ, धनिया के पतवा धयाओ बाहर, काव लिया खड़ी हयू? अरे बड़की जीजी, तू कहिया नहा के खनवा बनावत रही, आज नाई नहाबो? आई गई जुल्फा हो भतार काटो, आई गई अब, इनके बात निकरा। हाँ बड़की जीजी, कहिया नहात रही तू? आज कहत ही अम्मा से कि नाई नहाब, हम ऐसे बनाइब। भतार काटो लोग, सूती रहत ही पछिलहर में नहाई तो देखा आवत ही दूनो जनी, हम नहायन की वैसे हैं। अरे बड़की जीजी, जब तू गर्मिया में गरमा के पानी नहाती हो, तो ठंडिया में बिना चूल्हा जलाए तू पनिया कहाँ गरमाई लेती हो? हाँ जीजी, चूल्हा ना जलाए रहती तो पनिया कहाँ गरमाई लेती हो? काव कहत ही तोरे रे ललकी दखिनहिया, मने मोटकी बिना नहाए खनवा रोज बनावती ही? तू ना जानत रही अम्मा, बड़की जिज्जी बिना नहाए रोज बनावत ही। अरे मोटकी भैंसिया हथिया, जब तैं बिना नहाए बनावत है खनवा रोज, तो आज का हमसे बतावत है कि नाई नहाब हम, वैसे बनाइब। काव कही बहिनी, हमार भेद खुली गए। हम झूठे बतावे लागेन कि नहा के नाई बनाइब। जैसे बनावत रहन तैसे बनाई त बूढ़ऊ ना जान पौती। बड़ी चोरी होई के तू बड़की जिज्जी सास ससुर का वैसे खियाई देथू बिना नहाए, तो हमरे सब छोट हन, चाहे नहाई चाहे न नहाई, हमरे सब के काव कहबू नहाए के। एक बात जान लियो बूढ़ा, इतना ठंडी बा, हमरे सब नाई नहाब, वैसे बनाइब अब। काव कही बहिनी तोहरे सबसे, ये देखत हियो, तीनों जनी के नहाए के हिम्मत नाई है ठंडिया में, और हम पछिलहर में नहाए के पूजा पाठ कई के कौड़ा तापी था बैठी। अब खिचड़ी के त्योहार नकचात है, हमार बिटिया आवे वाली हैं, ये तीनों जनी बिना नहाए बनइहैं, तो का हमार बिटिया कहिहैं? एक बात बताई तोहरे सबसे, हम खाई लियब चाहे जैसे बनाई दे देबो, लेकिन हमार बिटिया नाई खइहैं। तीनों जनी नहाए कहिया खाना बनावे परी साफ सफाई से। हमार बिटिया अपने ससुरे महिया बिना नहाए खाना नाई बनावत ही, सास ससुर के वैसे नाई देत ही खाए पिए का। देखत है दखिनहिया, ई बुढ़िया टुढ़िया फिर बोलावत ही अपने बिटियन के। हमरे सब अब क्यों नाई जाए पैबो नैहरे, यहीं रहे के परी। चलो सबके खातिर भाव करो। देखत ही बहिनी, आए रहन खेते से कि चली थे बूढ़ा कहिया फुसलाइब, चोख चटकार बनाए बनाए खियाइब, और नैहरे जाके मिली। लेकिन ये भतार काटी हमार देवरान जवन है ललकी दखिनहिया, मारी कुल पोल खोल के धई दीही। अब खड़ी होए होए मुँहा तकबो हमार कि लइबो चाय पानी देबो पिए कहिया। काव कही भैया बहिनी लोग, जांगर रहा तो केहू के ताकत नाई रहन, चाय पानी बना के पी लियत रहन पछिलहर में, सारा घर के कमवा कई लियत रहन, खेतवा बारी पहुँच जात रहन। तीन तीन पतुआ होई गई घर में, 10 बजे चाय मिलत है, ओकरे बाद महिया पटीदारी तीनों मिलन के इतना चलत है कि एक्कौ नाई काम समय से हुअत है। हमार जीव जर गया है पतुहन से। हमार बिटिया आवत ही, अब इन्हें तीनों जनी कहिया हम खदियर दीत है, जाए अपन झोरा झंडी ले लिए, अपने अपने नैहरे जाए। हमार बिटिया यहाँ बनाए खाई ली है। एन भतार काटो लोग दुई कौर खाना बनाए दियत ही, तौन ताना मारत ही हमरे बिटिया मन का। लावत ही चहिया रे, ये ललकी दखिनहिया। ए आजी, बड़की अम्मा कहाँ गई? का जानी करे ठऊ कहाँ गई? जाओ यार तू बड़की अम्मा के अपने। का भई आजी, चहिया भई नाई पाई लागत है आज का? तब्बे तू इतना गुस्सा नहीं हो। तू पियो करे ठऊ, हम पाई चाहे ना पाई। हम तो बड़के बप्पा संगरी गए चौराहे पे, पीवे के लौट आए। तोहरे दुई जने निकम्मा हइया हो घर मा, तोहरे ही दुई जने तो कुछ काम नाई बिलगात है। जा तोर बाबा गेड़ छिले गए है, जा उठाए ला, उन्हों आवा घरे चाय पानी पिए कुछ। केकरे खेत में गए है आजी? जाई दू ठो गन्ना ले आई तो। वही खदेरू खेतवा में गए है, उन्हीं के गन्ना आज कटत है। अब तो हम जाइत है, जाई दू ठो गन्ना ले आई, चूह लियाई पहले। ठीक है आजी, हम जाइत है, बाबा के बोला लाइत है, लेकिन तू बड़की अम्मा के बताई दियो कि खेते गए हैं। कौन काम है रे करे ठवा इतना जरूरी? बताई दिया हम। बड़की अम्मा कह रही जलेबी ले आओ गरमा गरम होटलवा पर से, तो वह लेके आए हैं, वही घर में उनके खुटिया में टांग दिए हैं। अब बड़की अम्मा मिलती तो बताई दिए। ये मोटको भैंसिया चोरी चोरी खूब खात ही, कुल चीज मंगाए मंगाए। जितना इनके जबान चटकुअर है, उतना चटक काम इनके नाई आवत है। आवे मोटको भैंसिया तो लागे बताई कि खूब चोरी चोरी तू मंगा के खाती हो। अरे कुछ ना पूछे आजी, हम्मे कह रही बड़की अम्मा केहू बतायो ना, अब तुम्हें बताई दिहन। ना पूछे आजी, नहीं हम ही मारा जावे। अजा करे ठवा दहिजरा पूत, और नहीं का दतिया तहूँ सीखे है।